कहिया आए बहिनी चटकिलिया, खिचड़िया के आए है? हाँ काकी, खिचड़िया 2 दिन बाकी रहा तब आयन है। अब बहिनी आए रही, सुने रहन, उ लड़िकवन का लइके चली गई का? हाँ बहिनी, चली गई, आज ये गई है भाई सुबह रोक टाइमिया। का करे, जब से आई तब से बुढ़िया दम पे दम फोनवे लगावत रही कि कहिया आइबो, कहिया आइबो। नाहीं रही तो कुल करे परत रहा बूढ़ा का ठंडिया महिया, रहत ही तो मौज से बैठी रहत ही आपन। खिचड़ी एक दिन कहत रही, अब खाए पी भई और चली जाओ। तो बहिनी हमसे कहे लागी कि अम्मा हो, बूढ़ा कहत ही चली आओ आज। तो हम कहन लाओ फोन लगा बूढ़ा के हम्मे दियो, तो हम कहि देई कि मने आज तिउहरवा हो तो कैसे आज चली जइहैं। तो लगाई बूढ़ा से बतुआनन, कहन 2 दिन और रहाई दियो, तो बड़ा गारे कहीं अच्छा रहाई दियो, 2 दिन रहि लिए और। वह हाल हमरो है काकी, हमरो बूढ़ा तब से परेशान करे ही, कहिया आइबो, कहिया आइबो। हम कहन अब 4-6 दिन और रहिए तब आइब। देवरनिया तो होबे करिहैं घरा, केउ नाहीं है घरा, ऐसा सब गए अपने अपने नैहरे खिचड़ी खाए। बूढ़ा बुढ़ऊ अकेल बनावत खात है। अच्छा बहिनी, भैंसियो गोरू ही नक्को कि नाहीं? अरे काकी, वह तो परेशानिये रहत है, 8-10 ठू बान्हे है बूढ़ा बुढ़ऊ हमरे। सुबेरे सूत उठ के दुई तीन मनई वनही में बझाक परत है। लड़के कुल स्कूले जाए लागत है, उनके खाना पानी बनाओ दियो धरो। बड़ लड़के तो अपने तैयार हो जाते, छोटे लड़के उनका तैयार करे के परत है। हमरे घरे एको दिन का छुट्टी नाहीं है, लेकिन बड़ा जबरदस्ती आइ गएन तो रुकि गएन। अरे बहिनी, जब लड़के पढ़ के पढ़ाए लागिन तब कहाँ रुक पइबो? अपने घरे करो खाओ, वह ठीक है। यहाँ आओ मारे हौसला के कि जाई था अम्मा से भेंटाए, भौजी से भेंटाए, भैया से भेंटाए, यहाँ भौजी लोग का मुँह ना सोझ रहा है। नाहीं काकी, भौजी लोग हमरे नाहीं कुछ कहती वाती, अपने में चाहे जौन लड़े झगड़े सब जनी, लेकिन हमसे तो नाहीं कौनो रखती। अरे बहिनी, हमरे तीन मिली हैं, बहिनी हमरे आई हैं जैसे पहुँची हैं, बेने भए तीनों मिली मारे झार के नैहरे चल दी हैं खिचड़ी खाए। जाबे नाहीं रही हैं सो एक्को मिली, कहत रही हैं सो नाहीं जाबे, लेकिन जैसे देखी हैं कि बहिनी आई गई कुल लड़कन पड़कन के लइके, तैसे तीनों मिली घर छोड़ दी। सही काकी, तीनों जनी चली गई अपने अपने नैहरे। का झूठ कही बहिनी, वही नाते तीनों मिली चली गई। और फोन लगाए रहे ना सुबेरवा कि बहिनी जात ही, तो कहीं जाए दियो, अब संझा भरे में हमरे आइब। एको आखर कौनो नाई कही कि आज रुके, आई जाई हमरे तब जाए। नाई काकी, भौजी लोग हमरे तो नाई गई हमरे नाते, कही कि हमरे बाद में चली जाब, अब बहिनी जब चली जाई अपने घरे। अरे बहिनी, तोरे भौजइयन का दिमाग दूसर है, हमरे तो तीनों मिली कौनो करत का नाई है। बहिनी आवे वाली रही तब्बे कहे ना तीनों मिलिन से कि बहिनी खती कपड़ा उपड़ा लावे के परी, तब का कहत ही तीनों मिली, तब ले ना आउती बूढ़ा, जाओ ले आओ खरीद के धई दियो। रहन दे चटकीला बहिनी, इतना साड़ी उन्हन के नैहरवा से आवत है, दुई दुई तीन तीन साड़ी आवत है कुल तिउहरवन पे। ई नाई एक्को मिली कहीं कि लावे के एक ठो अपने ही माई की दई दिए। अरे काकी, अम्मा के हमरे तो कहा ही के नाई परत है, हम्मा कपड़ा उपड़ा दिए खरती। भौजी लोग हमरे तो अपने निकार निकार देखावे लागत ही कि जौन पसंद हो ले लियो बहिनी। अब की खिचड़ी पहिया चारों जनी किहाँ से आए रहा, सब जनी अपन अपन धोती देखावत रही कि जौन मना कहे जौन ले लियो। तो सबसे गरू बड़की भौजी किहाँ के रहा, उहे वाला हम लिहन है। तब उनके तीनों जनी रिसियाई गई कि हमरे वाला नाई लियाबो, हमरे कतनी का हल्का दाम का है। तो हमें कहेन एक्के लागे ना दियो, फिर आइब आइब तब दे दियो सब जनी। तब नाई मानत रही काकी एक्को जनी, तो हम ले लिहन, चारों सड़िया ले लिहन। अब भागो बहिनी, अट्ठू बिटियो हमरे भौजाई पाए ही, कौनो अट्ठू तिरिनिया नाई देत ही कहियो। हम ही ना खरीद के लाई दे दियई, तो कौनो नाई कहिए कौनो चिल्लाव दे दियई। अब देखो ई जून होई गया भाई, एक्को मिली देखाए नाई परी है। इहो नाई है कि नैहरवा गरीब दुबर है, तीनों मिली नाई पावत ही कुछ तो काव दे दिए। मेर मेर का सामान पावत ही तीनों मिली, लेकिन इन्हें दिए के नाई जनती। जाओ काकी, केहू के दिहे हुई, जौन अपने घरे है सुख रुख वह कामे आई। वह तो बिटियो के अपने समझाई था हम कि बहिनी नीक से अपने घरे करो खाओ, चाहे केहू दिए कुछ चाहे ना दिए, अपने घरा रही तो सबे चीनी। अरे काकी, भौजी लोग आई गई, जा दियो पानी दाना। अरे काकी, तू सही कहत हो, देखत हो भौजी लोग कितना नीक नीक साड़ी पहिर के आई अपने नैहरवा से। गोड़ धरी था अम्मा, गोड़ धरी था अम्मा, गोड़ धरी था अम्मा, चटकीला बहिनी। खुश रहा भौजी लोग। अरे कहिया आई चटकीला बहिनी घरा से अपने? जब घर दुआर छोड़ दियो सब जनी तब का जनबो कि कहिया आयन। अरे का करी चटकीला बहिनी, नैहरे चली गए रहन, भौजी लोग हमरे फोन लगावत रही कि चली आओ खिचड़िया खाए जाओ। हाँ भौजी, वो तो कहबे करिया जब तिउहार रहा। अरे बुढ़िया काहे नहीं बोलत थी? गोड़ धरा गया ओकरे बाद नहीं कुछ बोलिस। काहे का गुस्सान ही बुढ़िया? मुँह फुलाए ही नहीं देखत ही। अरे अम्मा, तू गुस्सान काहे है हमरन से? का गुस्सान है घुघुटारो? तोरे बड़ा बात आवत है। दीदी नहीं देखात ही, अम्मा कहाँ गई? मोटकनो, अब बहिनी के मुहान हियो। जैसे बहिनी के देखियो कि आई गई तैसे तीनों जनी चल दियो। जब जानी कि बहिनी चली गई तब आई हो तीनों जनी, बहिनी के पूछत हियो। अरे अम्मा, हमरे आवत रहन कलिए, बहुत परेशान भयन कि चली जाई, लेकिन भौजी लोग हमरे अवही नाई दिही। एक ठो तोहरहू भौजाई हुआ भतार काटो लोग, बिटिया को हमरे देखते भरम घर द्वार छोड़ दियो। हे बूढ़ा, हमरे कहे रहन दीदी से कि नैहरे जाइत है, जाई 2 दिन रहब तब चली आई। तो दीदी कहे रही कि जाओ चली जाओ। भतार काटो लोग, जब तोहरे सब जात ही कहत ही हम जाइत है, तो बहिनी का करे रोके जाए कि ना जाओ? अरे 2 दिन रुक जाती, आई गए हमरे आज, तब चली जाती। फोनवा लगाए रहन सुबेरवा कि बहिनी जात ही, तब कहे रही को जनी कि रुक जाओ 2 दिन तब जाओ। जब तू घर ही रही बूढ़ा, तो हमरे काव कही कि रुक जाओ? कुल तू कह पावत हियो, एका नाई कह पाए रही कि 2 दिन रुक जाओ। भतार काटो लोग, जैसे बिटिया हमरे देखी है कि आई गई, लड़कन का देखी है, तैसे तीनों जनी नैहरे चल दी हैं। अब जब चली गई तब आई है तीनों जनी मुहान है, एक बित्ता कपड़ा नाई दे पाए बिटिया के अपने, चली गई। काहे नाई दियो बूढ़ा? लायक नाई रहा, देख नाई रहा, रोके रहा क्यों? पैसा कौड़ी के हसाई परेशानी रहा, सोचे रहन कि तोरे तीनों जनी चाहे जे एक ठो दे देबू, तो तोरे तीनों जनी अगवे निकर दियो। हमरे का दे दे बूढ़ा, अपन सड़िया हमरे दे दे। इतना महंगा महंगा साड़ी रहत हो का हमरे दे दे? नहीं घुघटारो, सड़िया ना दे दियो, हमरे बिटिया से नहीं खतवार सड़िया, तोरे अपन साड़ी धरे रहो। अब की आवे दियो हमरे दोनों छोटवर के बेटवन का बम्बई से, मांग ली 50,000 रुपया दे दी अपने बिटिया का साड़ी लिए खरती। तोहरे तीनों जनी नाई देबो हमरे बिटिया का, तो के बेटवा हमरे नाई दी है। एक ठो सिंपल साड़ी धरे रहन, दे दियन है। कहना बहिनी जाओ, अब की भैया तोहरे बम्बई से आवत है, तो मांग के पैसा धरे रहा, तब लइके दियब तुम्हें बढ़िया साड़ी। धरे रहा तोहरे तीनों जनी अपन साड़ी। तोहरे इनके दिए बिटिया हमार नाई पाई, हम हयन दिए वाली। तब का सुनावत ही बूढ़ा, लइके देती नाई जौन मना कहे जौन। पहुँच गवा गा जैसे घरे, तैसे शुरू कर दी करकच बूढ़ा। का हम करकच करे हैं? कमाई तो है तीनों जनी वही मेर है। 2 दिन का कहि के गए रही, 4 दिन पे लौटी हुई तीनों जनी। आय आय मुड़े खड़ी ही लड़े खरती। अब कइ आई हैं, तब से खड़ी ही तीनों जनी, बैग नाहीं उतार पाई अभी मुड़े पर की। अरे काकी छोड़ो, जौन होइ गए तौन होइ गए, उ कुल बात छोड़ो और चलो अपन अपन काम करो सब जनी। यह संतुआ कइ लीत है, ई खत्ती भतार काटिन हमरे मुड़े बैठ गई। नैहरे चली जात ही 4 दिन खत्ती, तो इनका भौजाई महतारी कान का कुछ सिखा के पठाई दिया थी। एक बात तर नाई हुआ थी कि सास हुआ कहि दी तो सुन लिया। बूढ़ा बूढ़ा, सास हो तो का हरदम बोलबे करबो? का हरदम बोली थे रे मोटकी भैंसिया? का हरदम बोली थे तोका हम? अब आजे जैसे पहुंचा गए तैसे बोले लागी अम्मा। हाँ जुल्फा, हाँ, ये मोटकी कहम चलो सब जनी। आ जाओ भौजी लोग, तोहरो सब बैग वैग धरो, अपन कपड़ा उपड़ा उतारो। का झूठे बवाल करे हो? चलो काकी चलो, छोड़ो झगड़ा वगैरह, चलो हमरे घर की ओर घूमी आओ। चल बहिनी, तोरे घर कोरिया घूमी आई। नाहीं ऐसे तीनों मिली हमसे लड़ा करिहैं। और तीनों जनी सुन लियो, कपड़ा उतार दियो और भैंस गोरू कहिया चलाओ खियाए रहो। अबे आई था तब लगाई। नहीं मोटकी भैंसिया ते लगाई लिए रे, जैसे भैंसिया ही तैसे तहूँ है, तोसे जल्दी से लाग जाई। बूढ़ा बूढ़ा नहीं के, हम भैंसिया बनाए ही, हम भैंस होई। अबे आई तू ही खियाई चलाई, हम ना खियाई चलाई ना लगाई, बनी भैंस तू। अरे जीजी, ये चटकिलिया कुछ कहिस होई बूढ़ा टूढ़ा से, तब्बे इतना तेज गुस्सान ही। हाँ जीजी, ये कुछ ना कुछ सिखाए ही, कोनो बात कहे ही, तब्बे बूढ़ा इतना तेज भड़की है। चटकिलियो भतार काटो, दूसरे घरे आग लगावे पहुंची रहत ही, अपने घरे बसरे नाई हुआ था। हर तीसरे महीने आग पहुंची जात ही नैहरे। अरे जीजी, घरहूँ बुढ़िया में और देवरनिया में झगड़े लगाए रहत ही, तब का होई? अरे ललका दखिनहा, झगड़ा के चक्कर में फोन लगाओ तो भुलाई गए। भौजी कहे रही पहुंच जाए तीनों जनी तो फोन लगाई दियो कि पहुंच गए। वो बा परे जाए, या बुढ़िया के चक्कर में कुल भुलाई गए। लाओ झोरा उतार के धरी घर में, कपड़ा उतारी, तब फोन लगा के बताई भौजी से कि पहुंच गए, हमारे 1 घंटा हो गया पहुंचे।